अई का बताई तुहका ललका बहिनी, जवन नरक भा ह 500 रुपया खातिर। हम नाई देवे रहन, जनती नहीं हा। अब इतना तो कम नाई है कि 1000-500 रुपया हम ना धरे रही, लेकिन हम देवे ना रहन। तुहें सही बतावत है। आ गए चटकीला बहिनी के लगे, हम कहे चटकिलिया से लइके दई देई। अब चटकीला जवन 3-3, 5-5 लाख रुपया के बहका बहकी किहे रही ना, हम तुहें हकीकत बतावत है, सब हकीकत सामने आई गए। केतना ये धन्ना सेठिन यहाँ और केतना ये झूठे बखान करत ही। हम कही थी दुल्हवा लाख कमात हुए, जब चटकीला बहिनी कुछ दियबे ना करते, कमाही लागे आग बज्जर पारे, फूंका पारे, है नहीं तो। लेकिन कौनो मेर बात बनाए लइ गए लौंडिया, एक बार भी हार नहीं मानी, हैं, तमाम तरह का बेइज्जती केस। लेकिन हमहिन का आए के पेटीएम करे के पड़ गया है दखिनहा का। दखिनहा के आदत कम नाई खराब ही बहिनी। एक बात बतावा, जो तोहार मर्द 25-25 हजार रुपया, 20-20 हजार रुपया दियत है हर महीना, तो तू यस काहे संपापट करे में बाझत हू? केहू का देबो लियब करा तो सोच समझ के दिया ल्या। कम से कम अपने ताए त 1000, 1500, 2000 धरिया रहा, बचाए रहा, चोरवाए लुकवाए रहा। मने एक महीना में मर्दे के रुपया तनी लेट होइ जाए तो तुहार हालत खराब होइ जाए, हैं? इतना तो नाई होए चाही। अई ये मोर बड़की जीजी, तुहें एक बात बताई, हमहू का विश्वास नाई परता है कि दखिनाही के मर्दवा 25,000 रुपया महीना दियत है। कहूँ जैसे चटकीला झूठ बोलती रही, ऐसे दखिनहा तो नाई बोलती झूठ। हाँ, नहीं तो एक बात अपने सोचा जीजी, हमरे तोहरे मर्द के बराबर ना उनके मर्द पढ़े न लिखे, केतनी बड़ी नौकरी में राख ले कि 30-30 हजार, 40-40 हजार पगार दिए, तनख्वाह सैलरी दिए। छोट मुँह बड़ी बात मोर जिज्जी, हम्मे तो लागत है 5,000, 10,000 दियत है, अब वह में ये खर्चा चलावत ही बहकत ही। ये मोर जिज्जी, कहवैया से सुनवैया मोर जिज्जी सरिये के चाही। अगर इनका तरह रुपयवा मिलता ही होत है, तो धोती कपड़ा और लड़कन के कपड़ा लत्ता से पता चल जात है। 25,000 रुपया के का कई लेती हैं? राशन तो ये कोटा पर कई खाए, खेते में कई खाए, है ना? तनिक साग सब्जी भी ये नाई मंगौती। पिछवारे उछवारे बोए हमर जिज्जी देखत यहाँ ना, अभी में से काटी कपट काम चलावत ही। और तोहार तो घर तनिका दूरी बा मोर जिज्जी, बची यहाँ हमसे पूछा, कल्लुआ हरे कटोरिया लेहे हमरे रसोइये में तैनात रहत है, कौनो न कौनो मेर देत ही। मोर जिज्जी, हम्मे तो दखिनहा बहके वाली लागत ही, कुल मिलाए के बात ही है। चुप रह, चुप, आवत ही। हाँ तो जिज्जी, एक बात कही, ये हमारा कहत ही जिज्जी कि सुनि लेना तो सोचे हमरे बुराई करत रही, दोनों जनी यही लिए चुपाई मार ली। हम तुहे बतावत यही। मोर जिज्जी, हम का बताई, चटकीला ऐसन बहका थी, चटकीला का बतिया तो होती रही ना, ये लिए कहते। चटकीला के बहके से लागत है कि बहुत बड़े घर में भी यही यहाँ, लेकिन चटकीला के जमीनी स्तर पर कुछू ना बा। कवन चर्चा चटकीला के चलत है? अरे दखिनाही, चटकीला वह जौन तोहे रुपयवा दे मा आनाकानी करती रही, वह बड़की जिज्जी बतावे लागी हमसे। हम कहन यह बड़ी बेकार बिटिया का बताई, है नहीं तो अतना कौन बहकब जरूरी है? जब तोहरे मर्द कौनो काम के नाई तो उनका तरह कौन बखान सास मर्द के किहे बाटू? अरे मोर ललका जिज्जी का बताई, हम त बड़े परेशानी में आइ गएन हैं। अतना पकाई दिमाग एतना खराब किही, न दिही न लिही, न जानी कवन कवन बात बनाई, हम बड़ा परेशान होइ गएन। का कही, अब मुँह जियावत यहाँ। अच्छा एक बात ही, महतरिया वाली अदतिया कुछ तो बिटिया माए, ऐसे काकी का कम बहकत रही। अरे वह बात यह है कुल मिलाए के। अच्छा तू दू मिला बतला, हम जाई, हमार गोड़ पिरात है, जाई तनी तेल वेल मिजाई ले दुल्हनिया से अपने। हाँ कोइनी के तेल है, वही के मालिश कराई थे, तनी आराम परत है। का बताई, शरीर घटाई के नाव नाई लेत है और दर्द कम नाई होत है। अब वजन नाई थाम पावत, गोड़ हमार खड़ी नाई हो पाइत हम। आय मोर जिज्जी, तनिक बहरे कुआरी चलत रहन, ऐसे चला तनी चटकीला बहिनी के हाल लेहे आवा जाए, देखा जाए आज का बहका थी, तनी मजा आए। तू तो ऐसे अबहिने से बूढ़ी हुआन जाती है। बूढ़ का हुआन जात ही, जवन हमरे ऊपर बीतत हो का हम जानबे ना। जा तू दूनो जनी मजा ले, हम ना जाबे। हम काली बहुत मजा लेके आई हैं, हमें हकीकत पता है कि इनके कुछ नाई बा, ये बिना मतलब के बनी यहाँ अपने मुँहे धतुरा पड़ान। बात तो यह है जिज्जी, अब ना जाबे है तो ना जा, हम सभे तो जाती है। अरे ए जिज्जी, हमरे सलोनिया देखाए तनी दुई कौर खवाए दू, दुलहिन से कह दू दे दइहैं। कब्बे से हुलंदा मारत ही घूमे के आगे हाथी हमार खाती ना, एकदम रवान जात ही, तनी बोलाए खवाए दू हमार जिज्जी। अरे जिज्जी, कल्लुओ का मोर जिज्जी, उनके भाभी के हाथे खाना उनका नीको बहुत लागत है। अच्छा, अच्छा, खवाई देबे। हाथी लोग, तू सब जा परपंच करा, घूमा टहरा रोड पर, हम तोहार लड़का बोलाए बोलाए खवाई। ए, नहीं तो। अरे ना जिज्जी, सारी बात सुन के अइबे, तुहू का तो बतइबे, तुहू तो मजा लेबू। अरे तनहन जा रे, हम अपन खवाई देब, मिल जइहें लड़के तो। ला बहिनी, फोन मिलाई अपने दुल्हा का, देखी का हाल है। न मरी काटा हाली ले, न खबरी ले। हियाँ परी यही नैहरे में झूठे मुँह जियावत है, बहकत है तमाम सबसे, लेकिन का हमार दशा है, का हमार जियरे जानत है ना। ला फोनवा कइके देखी कब अइहैं। सावनवो बीत गया, अब कहे रहे सावन में बिटिया वहीं रहा थी नैहरे में, तो सावन में रहेन। अब ला बात करी। हियाँ घर के पिछवारे चली आए ही, खिड़की के लगे बैठी ही। हियाँ से केहू सुनबो न करिहैं घरे वाले हमरे। ये ललका जिज्जी, यहीं रुका, चटकीला बहिनी बतलाए जात ही जानो अपने घर का। आज सुना जाए हकीकत का है। हेलो। हेलो, कौन बोल रही हो? अरे यार, तू अतरो नाई पहचानते, अपने परिवार का नाई चिन्हते, हम तोहार मेहरारू बोलत ही। अच्छा बोलो, हाँ पहचान लिया। क्या हुआ, क्यों फोन किया है? मने एक्को दिन ना फोन कइके हाल चाल ले, ना कुछ ले। हम जे भी झूठा ही फोन मिलाए के अपने भौजाइन के आगे ही साबित करी थे कि हमें फोन करत है, हमें मानत जानत है, सब याद करत है, लेकिन तू आहा कि बिल्कुल ले हाल खबर नाई लेते। ई कैसे चले? कितना दिन ऐसे चले? हाँ, तो जब तुम हमको नहीं पसंद हो तो हम तुमसे क्यों बात करें? हम तो कह रहे हैं कि तुम हमें छोड़ दो, जो लेना देना हो कर लो। अरे ये दखिनाही, इनका तो बड़ा मामला खराब है। वहरिया से मर्दवा ले दे, छोड़े छाड़ी कहत है। हाँ ललका जिज्जी, सुना था वहू रगवा का कहत ही। हे जी, देखा, ऐसी बात ना करा। यह सब बात से ना हमरे घरे वाले बहुत दुखी हो जइहें, हमार माई बाप बहुत दुखी हो जइहें। हम तो हियाँ बहाना मारे परी यही 500 रुपया दइके कुल पठाए रहा है, वह 500 रुपया जोगाए धरे ही। हाँ, जवन खर्चा होत अपने माई बाप से करवावत ही, और उनका ई बताई थी कि तोहार दामाद विदेश कमाए गा है, 5 लाख रुपया तनख्वाह है उनके, अबहीं वह नाई आवत हैं, सावन बाद अइहें तो हमका लइके जइहें। ऐसा ना करा जी, हम बहुत दुखी होइ जाबे जब यस करबे तो, और हमार माई बाप सुनिहें तो उनका करेजा फाट जाए, एको जने न जीहें। समझत हा ना, समझे के कोशिश करा। एक बात बताओ, जिसको दाल चाउर नहीं अच्छा लगता वो कैसे खाएगा? मुझे तुम नहीं पसंद हो। एक तो गोल मोट मुँह, पता नहीं कैसा गोल है, भैंसा सी लगती हो। मैंने एक स्लिम डिलिम बहुत सुंदर लड़की पसंद कर रखी है, मैं उससे शादी करूँगा। जब मैं नहीं कमाता था तब तुमसे मेरी शादी हुई थी, अब मैं कमा रहा हूँ तो अब मैं अच्छी लड़की से शादी करूँगा। ए जी, तुहें का लागत है कि ना कमाए वाले के शादी के बात यह है? हम, हो सकत है हमरे भाग्य से ही तू कमात हो। जब तक हमार बियाहवा नाई भा रहा, तब तक तो तू नाई कमाने ना। हमरे बियाहवा के बदिये कमाब शुरू किया है। अरे शुरू किया तो किया, क्या तुम कमा के दे रही हो? अगर मैं पढ़ा लिखा समझदार नहीं होता तो कैसे कमा लेता? सब कुछ अपने नाम पे मत श्रेय लेना चाहती हो। हमारी माँ नहीं करके दी है कुछ हमको। फालतू की बात। लो मम्मी से बात कर लो, क्या कहती हैं सुन लो। अय्या हमारा ललका जिज्जी, अबे तक तो हमें चटकीला दीदी पर बहुत रिस लागत रही, लेकिन बड़ी दया आवत ही। बेचारी केतना दुख झेल के नैहरे में है। बस एक्कै चीजिया खराब लागत है, जवन ये एतना भाँकत है, झूठ है। अरे दखिनाही, उ ना आपन लोग का लाज ढाँके के मारा बहकत है, जौने लोग कुछ कहि ना सके। हाँ, लेकिन एक कहानी सुन के तो हमार करेजा फाटत है, कैसे बेचारी जियत है और सबका इतना हंसावत ही रहत है कैसे। सही कहत हिया ललका जिज्जी, सुना देखा आगे का इनके बूढ़ा कहत ही। हेलो मम्मी, नमस्ते। हाँ, नमस्ते। का रे, काहे फोन कइके हमरे बेटवा परेशान किहे है? हम अपने बेटवा के दूसर बियाह तय किहे ही। बहुत सुंदर लड़की, पढ़ी लिखी, स्मार्ट, नौकरी वाली लाई आवत है। तू काहे पीछे पड़ी है? काहे नहीं पीछा छोड़ दे तू हमरे बेटवा का? ए मम्मी, हम कहाँ चली जाबे? तू तो जानत हिया हमार माई बाप दुखिया गरीब हैं, हमका कहाँ लेके जइहें? यस काहे करत हिया मम्मी? हो सकत है कि हमरेन भाग से तोहार बेटउआ आज यस कमात धमात होए। हाँ, तोहरन भाग से कमात है ना, इतना फालतू बकवास करे के जरूरत ही ना है। अब हम अपने बेटवा के दूसर बियाह करते ही तो हियाँ आवे के सपना छोड़ दे, लेन देन कई के फाइनल करा। हे मम्मी, हम कहूँ ना जाबे, ना हम दूसर बियाह कर पइबे, और ना हमार माई बाप एका बर्दाश्त कर पइहें। हमरे हियाँ ई सब नाई होते मम्मी, हम काव करी बतावा तू हमका जौन। हाँ, तो जब हियाँ आवा चाहत हू तो चली आवा, अपुआ से अबू, हम ना मंगइबे। और दूसर बात ये, हमार बेटवा दूसर बियाह करे, सवती के साथे रहे के परे, रही पावा रही ले, ना रही पावा ना रहियो। अब हियाँ आए के कौनो तीन पाँच ना किहू कि हे मम्मी हमका नाई बोलत बलकारत है, हमरे लगे नाई आवत है, ई सब बात नाई होए है। हमरे बेटवा के जवन जीव कहे तवन करे, ओका तू परसिंद नाई रहू, हम तुहें परसिंद कइ के लाए रहन। तो ए मम्मी, हमसे 24 घंटा में एक्के बार बोल दिहे, वह बहुत है। ए मम्मी, जब तू ही परसिंद कइ के ला रहू तो तू दूसर काहे परसिंद करती है? और वो धीरे धीरे साथे रही है तो परसिंद रहे ला होइ जाबे। मम्मी हो, जाए दे, कोनो बात ना, तू दूसर बियाह करावत हिया कराए दे, हम कौनो मेर हुआ रह लेबे। हाँ, तो घर के कुल टहल तुहिन का करे के परे, ऊ ना काम वाम करे, ऊ अच्छे से रहे। ठीक है मम्मी, जैसे कहबू वैसे कइ लेबे, जौन कहबू तवन कइ लेबे, है नहीं तो। हमें बुलुक्का छान के ना देखावा, हम केहू बुलुक्का बुलुक्की नाई देखित, समझियो कि ना समझियो, फालतू का बकवास करत हूँ। मम्मी हो, हमरे जिंदगी के सवाल है, हमार जिंदगी खराब होती है, हमें अपन मर्द छोड़े के परत है। हमरे बुलुक्का ना छानब तो का होए? हमें तो अब जन्म भर रोवे का है ना मम्मी। हम एमा कवन गलती लइके पैदा भए रहन है? हमार कौन गलती रही या हमरे माई बाप के कवन गलती रही? तोहार घर गरीब रहा तो हमार माई बापो गरीब रहे, लइके गए एक गरीब एक गरीब एक हियाँ बियाह कइ देहे। अब तोहार बेटवा कमाए लाग, तोहार समय बदलि गए, तो तू अब हमका छोड़े पर राजी अहा, काहे के तरह छोड़े पर लाग गया? अब ई सब सोची थी तो मम्मी दुख तो होत है, लेकिन जौन चाहत हिया तौन करत हिया तो कइला, हमें कौनो दिक्कत नाई ना मम्मी, हम रह लेब जैसे तैसे। रह न लेबू, रहे का परे। हियाँ आउबू तो बहुत शांति के साथ पूरे घर के खाना, पानी, दाना और तो और वहू का जौन तोहार सवत आए वहू का सेवा बर्दाश्त करे के होए। और मर्द तोहार बोले न बोले, पैसा रुपया दिए न दिए, जैसे जौन दई दे उतने में तुमका गुजारा करे के है और शांति से रहे का। ई ना है कि चला शिकायत करे के, नैहरे से झगड़ा लड़ाई करवावा, ई सब ना चले। एका सब संतोष कैलियो तब आयु और ना आए तो ना आयु। अच्छा ठीक है मम्मी, जौन जस कहबू वैसे कइ लेबे, वैसे कइ लेबे। लेकिन मम्मी हम अउबे, अब साल भर बीत गया, हम बहुत गाँव भर में यार और बोल देन, हम अउबे। नमस्ते मम्मी। नमस्ते, चली आऊ अपुआ से। अया हमारा ललका जिज्जी, आज तो करेजा फाट गया चटकीला का कहानी सुन के। इतनी दुखी होई के भी इतना ही सबका हंसावत पढ़ावत है। चला भाग चला, ना कहूँ देख ले तो बेचारी झेंप जाए, काका काकी सुन लेइहैं तो उनका हालत खराब हो जाए। चला आओ चली, जौने फोन में से नजर हटावे उससे पहले चली चली। कहाँ आए रहे मजा ले, कहाँ कहानी सुन के दर्द भरी करेजा फाट गया। चला भाग चला जा। अब यार रोई या गाई, मूड़ पटक दी, कुछ भी कह डारी, लेकिन अब जौन हमार जीवन बर्बाद होए का होए रहा, बर्बाद होएगा। हमार मर्द दूसर बियाह करे जाता है। आप सब बतावें हम कैसे रही, हैं? अब उनका हम नाय परसिंदी, वही उनका महतारी साथ देहे, ऐसे माई बाप दुनिया मा हैं। कौनो बात ही नाई ना। आप सब देखिए हमरे दुख के अंत कैसे होए अगले भाग मा। वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए।